हाँ साहब, नमस्कार। नमस्कार साहब, नमस्कार। नाहीं जी साहब, जाता ही। अच्छा, हाँ, हाँ, जौन लिस्ट दिया है। अच्छा, सब बिल चेक कर लिया, मैं वहीं जाके मीटर देख लेता ही। हाँ, ये रोज बतावा सब, जौन लेकिन बजाते ही साहब। हाँ साहब, का टारगेट पूरा कर दिया भाई, नौकरी से निकाले ना मोर साहब। हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी हम आवत ही। चलो, ठीक है साहब, ठीक है, ठीक है, नमस्कार साहब। नहीं ली भाई, चली, नहीं तो लागत है हमारे नौकरियों दाँव चली जाए। कहाँ का अपन मीटर? बिलो देख ली, लिस्टिया है कि ना? आज जेके बिल बाकी होए, अगर ना दियो तो तार नहीं तो ना काटब। चल, चल, चलते ही आज, चलते ही। हटा भैया, तू कहाँ बीचों में लागा है यार, साइकिल की खराब हो गई हमारे तो। आज बोहनी हो जाए, आज बोहनी हो जाए। आज परेशान की टेंशन दुखी हुआ है महाराज भाई से। ए, लाइनमैन आ गया भैया, लाइनमैन आ गया गाँव में। No, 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 no. जाता रहा परदेस बलमुआ, लाइनमैन आवत है गाँव में बलमुआ। कहूँ तो यह दिखाता है यार, का बताई, तो दिखात ना है ना, अच्छा से दिखात तो है। ए, अरे यार, और भैया? हाँ भैया। तो घर में झगड़ा हो गया था? क्या था? पूरा बिल बाकी है, काम करा हमारे बिल ना, हमारे लाइटिंग ना, ना भाई, कनेक्शन ना दे एको दिन। अरे कनेक्शन दे रहे नहीं यार, बतावा था। कहाँ अभी बतावा। दे रहा यार? सारी बात छोड़े, बतावा। हाँ। वो तोरे कोनो में यार बिल बाकी है बहुत। यार जो ना चार पाँच जने के बिल लिस्ट है यार, बता देबा नमूना। का जने के बताओ तो बताई, पूरा लिस्ट का बताई? अरे ठीक, बताओ बताई। हाँ, बताओ। ओला, हाँ। नटवर, हाँ। पंडोहू, चुकंदर। मंडोला? हाँ। मंडोला घर ऐसे बगलिए बा भैया। बगली ना है? हाँ, खड़ंजा है ना? बस ठीक है। चला जा सीधा मोहरब जाए उनके खड़ंजा। हाँ, हाँ। हाँ। घर के होए कि नहीं? वही दादा है ना? हाँ। उन्हें हुई है जा। चलो ठीक है, जयराम भैया बहुत सही क्या बता दिया यार, जानता है। हाँ, सरकारी नौकरी बहुत खराब चीज है, तब ऐसे ही चलती संविदा यही, ताकि उन्हें बिजली हुले बगिन जावे। भुला जाए थे। कहो, तुहार नाम मंडोला है? के है हो? अरे यार, हम लाइन मैन ही। कौन गन मैन? ये भाई, लाइन मैन। कौन गन मैन भैया? ई का आवाज? अरे सारे, ऐसे जो टेस्ट की बिजली। चेक करना, हमारे घर में मीटर लगा हुआ। अरे सारे। हाँ। रुका, रुका रहा। रुका रहा सारे, तो बिल आया, तू ज्यादा मूड खराब कर मन तो। का बा बिल? कहाँ बिल भया है भैया? बिल ना भया है यार, चुप रहा, रुका रहा, अच्छा, रुका रहा, रुका रहा, बताई। ये का जान का आई? ये का बा? ई दाँत उखाड़े वाला है? ए, सारे हाँ। अंधरवा का बे? हाँ। चलो, चश्मा लगाए यार। भैया, का भाई? सारी बात छोड़ा। हाँ। रोबा जिन। तो कहते हुआ था तू। तो हुआ ना, पहले देखा। जब से कनेक्शन दे ही तुमका, हाँ। ठीक है, तब से बिल अबे जमा ना किया, ठीक है? अब के ले जा रहा बिल? तू आ बिल, हम रुका जोड़ गाड़ बतावत ही। ई। ए ननकउआ। 2 लाख ननकउआ। चुप सारे पहले। अरे हम भला दे, हमें पहले, हमें समझ में नहीं आवा। 2,75,000 यह बिल। ननकउआ, ए ननकउआ। बहिर हा का सारी? अरे रुक जा, हम अपने लड़कन को बुला लेते हैं। ननकउआ। बुलावा, बुलावा। ये आओ। का भाई आए हैं, गनमैन आए हैं कहाँ से? Yes. No, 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 हाँ दादा। का बा भैया, ये गनमैन के है? गनमैन है, लाइनमैन है। कौन गनमैन? अरे, लाइनमैन। अच्छा, अच्छा, यहाँ बा। हाँ। ये कम सुनत का है? हाँ यार, कम सुनत है यार। ऐसा है, तू से बड़ा और घर में केहू है कि बस नहीं है? बस नहीं है। अरे भाई, तो बिल बहुत बाकी है, जो दिन अगर आरसी कट गए ना, हाँ। तो जिंदगी में भर ना पाऊबा कुल घर। कितना है? 2,75,000 ये है हमारे। मिल जाए। का मिल जाए? कनेक्शन हम काटब, चलो पहले हमका मीटर दिखाओ, खूब चोरी करता है, दिखा देख ना। देख लिया। लाइन मैन I. Line man? हाँ, लाइन मैन। समझ गए, समझ गए। बिजली वाले। हम कहे वो गाड़ी चलावे वाले लाइन मैन। जौन गड़िया चलाए जात है, लाइनिया जौन बिल काट देब ना, जौन हियाँ से हम लिख के दे देब ना, हाँ। वह मान हो जाए 2,75,000 को 3,75,000 कर देब। ए, अरे बात ना कर, हाँ। चुप रहा, नहीं तो फिर ज्यादा हो जाए बिल अब। हमें का करे का? चलो, चलो, निकल दिखावा, निकल दिखावा हमको। निकला। दिखाओ भैया, दिखाओ। आज बताई तो भाई तू का आज हम। दिखाओ मीटर कहाँ बा? या बा। कहाँ बा मीटर? या बा। या बा मीटर। अच्छा, इधर ये लागा है। ई बतावा, ये सब बंद बुंद है का हो? हाँ, सब बंद है। कैसे बंद है? दादा नहीं बंद कर दिया मेरे। तुम्हारा रिपोर्ट अब होए। काहे? वहाँ कुल घरे रिपोर्ट होए, अब इतना काम चले ना, रुक जा। अब लिख मारब हम, बतावा, मने रीडिंग दिखा दिया तार है, या हियाँ से काट दे, यहाँ देखा हो, दिखावा यार, दिखावा हो, कैमरामैन, दिखावा। No, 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 no. मैं दिखाता हूँ, क्या? देखो, देखो, कुछ पता नहीं ना, ये पावर को ढीला लगा दिया, सब का मतलब है, बताओ। मोटर है क्या भैया? मोटर है क्या, हमसे मतलब नहीं ना, तू आज ना है। हाँ। बिल वाउचर सब कटे, बस, हम लिख मारब। अब तो बिल के बाढ़, ठीक है, हम जो लिख के दे, अब जेई साहब आइए तो उनसे निपटे अपन। रहे दे साहब। नहीं साहब, हम ना रह दिए। हाँ। हम हो गए ना। चला साहब। कहाँ साहब को दो जाइए? अब रुका, वो अपने साहब को फोन लगाओ, तही रुक जा, आज का तू का सब जितना मीटर हमारा लगाई सब ना। 100 रुपया ले लिया। 100 रुपया अपने काम ना चले। काहे? हेलो, हाँ साहेब, अरे ये जो मंडोला के कनेक्शनवा रहा है, इनके 2,75,000 बाकी रही ही। 2 लाख कहाँ है? पीछे ना बोला। और एमा साहेब का कहते हैं, मीटर वोटर सब खोल के बहा दे। बहावा नहीं ना भाई, बांधा है। रुक जाओ, कद बीचो ना बोला। नहीं साहेब, दूसर केहू से केहू बतलाता है, बगली बगली। हाँ, ठीक है साहेब, ठीक है, ठीक है। नमस्कार साहेब। साहेब, हमारे कहा था, हाँ। कि तुम्हारा आरसी कट जाए बिहान। ठीक। और कुल घरे बंद चला जाबा। और एफआईआर अलग होई। केहू ना लग जा पाए। ये तो ना कहा। हमरे बहुत पावर यह है। पावर दिखावा। अरे तू देखे बिहान। हाँ, आया देखा लग जाया। पावर। ठीक है, हाँ, ठीक है। दादा, हमरे बहुत पावर यह है। दादा, दादी, हे सारे बहिरे बक सारे के। नहीं ना है। नहीं, मैं अब भैया बताई। अपने बेटे को समझा ले, सुना। भैया, सुना भैया। पहले हमारी बात सुना, सारी बात छोड़ा। भैया, सुना भैया। चुप रहा, कहता ही। दादा, का बात है भैया? समझावा बढ़िया से। ऐसा है, देखा, हम सरकारी कर्मचारी, पहले बात समझा। हाँ। का भाई हम? हाँ, हाँ। सरकारी कर्मचारी, हम जोन लिख मारब। सफाई कर्मी है। अरे, हाँ। अब वही ना किए, बस कर ले, बस कर ले। दांत ना उखाड़ा। दांत नहीं उखाड़ते, बोल। ए भैया, एक समझो पकड़ा यार, एक। दादा, जोन भैया, दादा एक समझाओ, जोन हुए, तो बहुत लेके समझ लीन जाए। हाँ, 100 रुपये दे दिया, काम हो जाए। ना, ऐसा ना सुना। हाँ। साहेब हमरे कहा था कि आरसी कट जाए, तो जोन 2,75,000 जाए, 3 लाख हो जाए, आरसी कट जाए, 14 दिन जेल कटबा। अरे, जोर के समझ लीन जाए, हम तू साहेबों को समझा दिया। समझ लेबा? हाँ। चला ठीक है, हम सही कह देबे, लेकिन जो ना दोबारा का जमा कह दे। हाँ, जमा कर दे, जमा। हाँ? हाँ भैया, ननका हुआ। हाँ? हाँ भैया, सही बात है ना? हाँ, हाँ। हाँ, और ओकरे बाद देख ले, लेकिन दोबारा आइन तो बिल बकाया ना रहा चाहिए, नहीं, जब नहीं भैया, नहीं, नहीं, जमा हो जाए, जमा हो जाए। जमा हो जाए ना, नहीं तो हम तार वाला बिजली खंभा सब खोल ले जाब, जान ला, हमारी सरकारी मनई, लाइन खंभा जरूर ले जाए। अरे, जोन हमरे यहाँ तो दे देते भैया, समझ लिया ना अपन। अरे यार, हम जाते हैं भैया। खंभा लिया, हमारे दुआरे से राह ना पावे। ठीक है, ये बात है ना? हाँ। जा एफआईआर भा, जाबा जेल तू। नहीं तो, ए, ए, ए। ना, ये हटा, हम जाते, हट जा, हट जा। ए भैया, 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 आओ, आओ, आओ। आवा, समझ लिया तो। आवा, थोड़ा बहुत समझ लीन जाए। का भाई? अरे हे, मैं ज्यादा जोन देता हाँ, ले लिया। थोड़ा बहुत ये है। लावा। ज्यादा ना, ना। लावा, ठीक है, जोन हुए दिया हुआ है। एक चुप रही। धइ ले, केहू जान। ठीक है, सुना है? तो कुछ ना हटे राजिन। अब की हम हो गए? तो काम लोग कर दे भाई? हाँ। हाँ, ठीक है। चल। जान ले भैया, नहीं तो वो समझ ले। जानते ही हाँ, जानते। क्यों को तो सब सही कर देबे, मीटर बना देबे। समझ ले भैया। लेकिन अगली बार है। हाँ। और व्यवस्था किए रहे। ठीक है, ठीक है। अच्छा, सही बात छोड़ो। पंडोह घर कहाँ है? बस ऐसे भैया जा, आगे से समझा है, तू बाएं मुड़े, बाएं मुड़े, बस, वो नहीं घर। चलो, ठीक है, जाता हूँ। आ रहा है। हम बंटवारा है? हाँ, हाँ। बाकी तू टेंशन ना ले, जा काम हो जाए। ऐसा सब धरा अपने थैली में। चल पड़ा फिर भैया। 100 रुपया पाए हैं भाई, जहाँ दारू मारिन, एक शीशी वही ठेका पर वही जाके चली तरवा पर। अरे मजा आ गया भैया। भैया का होए? का होए? हाँ। 100 रुपया लाई गया है, हाँ। जहाँ पूरा इकट्ठा करी जाए। हाँ। आवे तब नहीं, सबका बिल बहुत ज्यादा आवत है, बिजली नहीं आवत समय से। हाँ, आवत तो नहीं सबका इकट्ठा कर लीन जाए, बटोरा जाए। इकट्ठा कर लीन जाए। एक ही लाठी निकाल बढ़िया से तो। हाँ, एक लाठी मारी ना रोवा फाट फूट जाए इनके यार। हाँ, चला ठीक है, आज। 100 रुपया के बोहनी भया है। अच्छा, इनका सामने हटाओ बात फिर। जो उल्टा सीधा काम हुआ था। केहू दिखाते रहना यार, महाराज बहुत बड़ा टकाटक के मतलब पैसा पार्टी है। ए, यहाँ बा। कहा था उनका जानते हैं? ठीक है। नटवर के घर है? ई का भावे तेरे? नीचे कर। लुल्ली का है? लुल्ली ना जल्दी। अरे पागल। वाह भैया। कौने बारी आए? वाह, ये ऐसे जाबा, हाँ। ऐसे मुड़ जाबा, फिर वही नहीं। बस ठीक है, जा तू जा, खेला खा जा। गाय गोरू तो बहुत राखे हैं, म्हारे ट्रांसफार्मर लगवाए हैं ससुर, बिल ना जमा करी। और हाँ, पूरा नहीं म्हारे लाग है। अरे कबार धरे हैं, नहीं हटाए देते, लेकिन ठीक है, ठीक है। क्या हुआ है? आय। क्या भैया? अरे भैया, ये उधारी कभिए बताई, तबे नहीं ठीक है। No, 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 no. अरे भैया, नटवर घर आई। हाँ भैया, नटवर की। आओ, आओ, बहरी आवा। बाहर कहीं ना मैं जाता, मेरा चली गया तब। अरे हमसे ऐसे मतलब चाहे मेहरारू चली जाए, चाहे लड़का चला जाए भाई। अरे यार, तू का किए है, तू हरदमे ओकरा है। हम किए ही? ई का आवाज? पागल है का बे? का यार, तू ही तो कहा था ऐसे के? No, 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 no. पागल है का मोर भाई, का मोर नटवर कैसे हो गया? यार, हमार मम्मी पापा नाम धराए हैं। का मम्मी पापा ना रखा है? हम ही लाइन मैन। देखा, देखा था भाई? वो तो हमहू देखा था, लाइन मैन है तू। तो दीदी, का बताओ तो तू का? एक मतलब है कि टेस्टर, एक मतलब है बोर्ड का सही, दोनों तार चेक करे बिजली। यहू के मतलब है झाड़ू बहारे वाला। कहो रे बाबा तू। यार, तू का किरो सारी बात छोड़ा। तू आ बिल यहाँ जानता है? नहीं, बतौबे तबे जनबे। तो आ नटवर यहाँ तो आ बिल यहाँ भैया जो ना 46,000। कितना है? 46,000? तब की तो दे रहे हैं 4,000 रुपया। अरे 4,000 दे रहे ना, कला मुंजा उठावा। 4,000 दे रहे, हाँ, तो 4,000 दे रहे, रसीद पाए रखना है। यार, तू सबे तो बार बार आवत है, रसीद देबे ना करते, कहते पावर हाउस पे ले ले, हाँ, आज रसीद। यार, जब पावर हाउस जब गए, हाँ, तो रसीद तुका देना रही है। बताओ तो, हाँ, भला कि वहाँ देबा, बताओ, बताओ। जौन तोरे कई जने यहाँ तोरे साथी, हाँ। वो कहे, "आयत अगली बार ले ले, अगली बार अबकी तू आवत हा।" यार, अबे जेई साहब छुट्टी का, हम घर में बियाह पर है। तो बियाह, देखा, बियाह हुआ पर तो हमसे का लेन देन, हम बताओ। से मतलब ना है ना, हम भैया कनेक्शन आज काट देब, हमार मूड खराब है, कब जो ना जानता, कई दिन हो गया नहीं, हमार नौकरी दांव पे है। अबहीं की लाइट आवत है, देखा, अब लाइट तो ओसे कोई दिक्कत ना है ना। अबहीं की लाइट आवत है। हम भाई कनेक्शन देब काट, आ जानता, मूड है खराब, ये तो एक पेमेंट करा, कुछ ना कुछ। एमा मन डोला, इनके खेत से गए ही हम। हाँ। नटवर तोरी खिया भाई, पंडोहू खिया का, चुकंदर खिया जाका अरे हमका। साहेब, चाहे चुकंदर उकंदर खिया, वैसे भी बड़वार मनई सारी बात छोड़ा, सुना, सारी बात छोड़ा। मनई कुछ ले दे के रफा दफा कह दिया भाई। पहले चला मीटर दिखावा। चला। मीटर दिखावा, नहीं दोबारा। यही हवा यार, वही की कहा जाता है। अरे, तो दिखाओ पापा। चला मीटर दिखावा। क्या बा? ये मीटर है? हाँ, का बा? 1 किलोवाट कनेक्शन हुआ, हम तुको 1 किलोवाट दे, तो 2 किलोवाट में का जो ना समरसेबुल चलावता है, ये सरकारी समरसेबुल ना, टुल्लू है भाई। टुल्लू ना है भाई, कम हो जाए भाई, और सरकारी दिखा, 1 किलोवाट में तू फ्रिज, टुल्लू, मोटर सब वो समरसेबुल ना चला सकता, केवल बल्ब। यार, तू काहे करत है? इतना ही समझा। चलो, तू चला मीटर भाई, दिखाओ। तुका मीटर में दिखा दी। चल, दिखाओ मीटर। यार, तू सब जेहन आवत है, मीटर दिखाओ, मीटर दिखाओ, पहले करत है। मीटर नहीं देखा है? देख ले, या बा मीटर। और ये का बा? यही सभी, यही सब का बा? ये? ओका छुआ नहीं तो भाई ढिलिंग जाबा। एक मिनट, अगर ये बात है ना, आज कनेक्शन, आज कनेक्शन। एक ना, एक ना, एक ना। काहे ना? कुछ नहीं देख रहा, फटाफट। अरे, सुनो, सुनो, सारी बात छोड़, पहले सुना। अरे, हमार फ्रिज उरिज कुल कहाँ रहे सभी सब? फ्रिज कनेक्शन ले आए 1 किलोवाट में। हाँ। कौने जगह लिखा है कि 1 किलोवाट में तू फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, पंखा, समरसेबुल सब चलाऊबा? ये दान रसीद मिली ना, हम सब चलावा। ये सब व्यवस्था नहीं ना। ये काम करे। अरे भाई, आ जाओ, काटे, हम काटे, हम कनेक्शन काट दे भाई। आज कनेक्शन काटब, ये तोरे जितना तोरे गाँव में आने का सब कनेक्शन आज अरे काटब। कुछ रफा दफा कर दे। रफा दफा से मतलब नहीं ना भाई, अब जो हमारा मूड खराब हो गया। ले ले, ले ले, मूड हमारा खराब। ले लिया। कुछ रफा दफा, देखा। ये बजा काम चले, हम जाते हैं, हटा। आ, तो ले ले, काटे यार, हटा। दिमाग खराब है। अब ये हमार खंभा अगर उकर देंगे तो अब चलते ही बोलाए के लेके आवे सबका, काहे केकरे केकरे यहाँ गा रहे हैं, अब इनके गोड़ तोड़वा दे बगल। ओनी भाई, हो ठिकवा ले हुई, का हम आ जाती है बिजली, ये तो सरकार के जाती है, का मतलब हमसे है। और का हाल है? ये का कहे सो? का तो ना बात है जो नहीं इतने बोलता है? अरे, हमरा भैया दोस्त है ना। हाँ, तो भैया दोस्त। अरे भैया ना, जा यहाँ पानी वानी ना पूछब हम। भैया हमार कहाँ परदेस, जा यार, तू कहाँ अंदरवा बता यार। अंदरवा हमारा अधिकार, हम सरकारी मनई ही। ठीक है, हम सरकारी मनई ही। ई का बा? ऐसे लाइट जलाई थे वो, ई का पूछा था? मतलब तू ना जानता का? ई कैसे करता तू भाई? ई सब, ये बताओ, ई कैसे ये है, ई सब कुछ ना, कुछ चापे है। हम कहाँ चापे है? अब पहले ये के है, तू ये बतावा यार, ये हम भाई सरकारी मनई लाइन मैन। अच्छा, सरकारी मनई लाइन मैन। हाँ। तो का करे आवा हियाँ? चोखू से। अच्छा, का करे हियाँ आवा फिर? तोहार बिल बाकी है। अच्छा। तोहार बिल है बाकी। अच्छा। तो आया है शायद 9000। अब की एमा लाग गया है जो ना लेट पेमेंट, जमा ना किए रहा। अरे यार, झूठ बोल रहा तू तो। 6000 रुपया भी हम जमा करके आए हैं जल्दी में। कब जमा किया है? अबे जल्दी में करे हैं, जमा करे। फालतू बात न करा, देखा हमारे साहब के हमारे आदेश आए और हम आज कनेक्शन देब काट, हमार देखा हमार मूड। अरे हमारे क्या उस कनेक्शन है ना, तो कैसे करवा तू कनेक्शन? अरे मोर भाई जरूरत नहीं बिजली कनेक्शन। अच्छा, बिजली काटे। हाँ, हम एक आज काट दे, भैया ना काटा बाबू। हाँ, तो कहाँ से? सीधा खंभा ट्रांसफार्म से काटा भाई। तमाम फार्म से काट दे। ट्रांसफार्म बे। अच्छा, नहीं, तमाम फार्म से काट दे। बिल जमा होत ना। तो मतलब ये में बिल वाला लिखत ना रहेगा, तो अपने आप से लिखत है। इनका से आप ना लिखत ही। हाँ। जेके जेके बाकी है, ऐसा ही नोट करके लेके जाता ही। अच्छा। बिहान रसीद, बिहान रसीद ना है। तो नोटिया तो कहाँ बा है तोरे लगा? अरे बे, वहाँ लिखा था ही सारे। जोन रसीद दे रही है, आज ना। कब रसीद दे रहे हैं? अब वहीं कहा था नोट लेके जा भाई, अब हम सोचा था नोटिया कहाँ बा है? नोट पोट की बात ना करा। तो? और हम एमा रसीद जोन दे रही है, अगर हो तो कर दिया, वो कम देही कत्ती बकची है। रसीदिया कहाँ दे रहा तू? सारी बात छोड़ा, हमसे मतलब ना, ना देखा, हम कनेक्शन आज काट दे भाई, ये तो कुछ बोला दिया, तुरंत दिया। अरे साहेब, कुछ जानते हैं? साहेब, वाहेब ना, कनेक्शन काटे कहा था ही। साहेब नहीं, निपोरी नहीं, नहीं, काटा ना। हाँ, नहीं, नहीं, इतना काम ना हो जाए भाई। अरे, अरे, रुक जा यार। ना, इतना, ये सब, ये सब खवाई। अरे, रख दे भैया। चलो, चलो, ठीक है। पेट्रोल, पेट्रोल के नाम। चलो, चलो, ठीक है, धनी नहीं। तो जब केहू आए ना, बता दे, हाँ, कि आ रहे हैं। हाँ। और सब रफा दफा है। हाँ। लेकिन अगली बार होगा तो जो ना बिल व्यवस्था है, बिल बकाया है। अरे, लेकिन पैसा नहीं होगा, सब मजाक है। तो असल से मतलब नहीं ना भाई, काट दे, काट दे, काट दे भाई, अरे, यार, कुछ तो जनता यार, गरीब मने इतना चलो, ठीक है, अब हम जाते ही। हाँ। हैं? लेकिन ये सब केहू से ना कहा कि जो ना उनका दे रहे हैं 150। नहीं, क्यों नहीं? सब ना कहे, सब कनेक्शन कट के। अरे नहीं। हाँ, तो बस ठीक है, हम जाते हैं। हाँ, ठीक है। ये सर, सिकंदर में घर है कौन? भाई, ये कसम का ना पता, मारने ना बस तुमको लिया दे। देखा? हाँ। चलो ठीक, बताओ, आगे पता कर ली। बस हम अपने घर से बाहर निकल पे ना करी तो का बताई हम? अच्छा, तू बहुत जो ना है। मेरा रुआ वहाँ मारा निकल जाए। इज्जतदार मनैया ना? हाँ, हाँ। मेरे तो मूड खराब हो गया, सिर्फ 200 पाए ही दिन भरे में। एमा का होए, 70 के एक शीशी, 30 के अंडा, 125 का सब्जी ले लेबे, लेकिन ताई, हाँ, का हो गया लोहा? सर, वो बनिए कि हम गाँव भरे सब बनिए कि हम लम्बरदार है, लम्बरदार सर बिल नहीं दे पावत है। सब लम्बरदारी है, खाएंगे कि जने का। अरे भाई, अंते अब जाते हैं। चुकंदर ससुर ना आवा है, चुकंदर। देखा तो है। ए भाई करा। ई कहत ही, तो तोरे गौनम में यार, यही गौनम में केहू चुकंदर है? हाँ। तो यार, उनके बिजली बिल लाग गया है। यार, ढेर दिन हो गया, बिल उल ना जमा, क्या मिली है घरे पे? जाए ना, बहुत मूड़ी आदमी है भाई। अरे भैया, हम देखा सरकारी मनई, हमको जाए तो परबे करे। अरे, बहुत पियत है दारू वारू, बहुत पियत है। कोनो दिक्कत ना, जानता घर बता दे, कोनो भैया बस। यही से, यही से मुड़ी है। बस ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है भैया। हाँ, ये घर है, घर में पक्का दिखाता है वो। ये तो है भैया, 500 का। चलो, मामला सही है। अरे राहुल, राहुल, तू भागे लागा। हाँ, चुकंदर, चुकंदर। बस ठीक है। आज कनेक्शन काटी ना आज। ए भैया चुकंदर। के आए हो? अरे लाइन मैन। के आए हो? अरे लाइन मैन है भाई। अरे यार, कौन लाइन मैन? नवा नवा तो ट्रांसफर होत एक एक जने का आदमी के यार, तो कौन पता है तू लाइन मैन है कि सर्वर मैन है? 6 महीना हो गया भैया। 6 महीना होइगा चाहे 10 महीना होइ जा, हमसे का करेगा? हमारा लाइट जलती आराम से, का करेगा? अरे लाइट जलती है, मुंह तो लाइट जलती है, तू जो नहीं बिला जो बाकी है। किस्त बिल अबे तो 2 महीना बाद जमा करके आवा, नहीं तो बार बार बिले बढ़ा देगा। भैया, हमार जो हमार साहेब कहे हैं। हाँ, कौन साहेब हैं, क्या कहे हैं? मंडोला 2,75,000 रही। हाँ। नटवर के 46,000 रही। हाँ। ठीक है। दुनिया के ठेका हम ना ले, चाहे मंडोला 2,75,000 रहा, चाहे जितना, हमार बतावा तू। वह भैया है 54,000। कितना है? 54,000 जोड़ा था, कहाँ से आएगा ये 54? ई? हाँ। ई का भाई? ई। का भाई? या टेस्टर। टेस्टर तो देखा था, ये टेस्टर है। बल्ब बोर्ड लगाया, बड़ा बड़ा बल्ब लगाया, 100-100 वाट का। हुआ, हम अंदर हो रहे, तू पहले जाके चेक कर ले, हाँ? ये और सब चेक किया, ये सब बताया। ये रोना पहले फिर से, फिर से, फिर से। अरे यार, कनेक्शन कैसे काट देबा? हमरे आँखी के सामने देखाओ ना, चेक कराओ का कितना है, कितना ना। 1 किलोवाट की तो कनेक्शन में है, 1 किलोवाट एमा लिखा है, 1 किलोवाट कनेक्शन में। अरे यार भैया, किलोवाट के हिसाब से लेता है तू? चुकंदर भैया, बात सुना। हाँ, बताओ। कि विभाग से, सरकार से जो नहीं तय है, हाँ। 1 किलोवाट लेबा, तो ना टुल्लू चले, हाँ। ना फ्रिज चले, हाँ। ना कूलर चले, हाँ। केवल तू बल्ब जला सकत है। और तू 1 किलोवाट कनेक्शन ले आ, बल्ब जलता, पंखा चल जाता है, वहाँ पर टीवी उवी सब कुछ रखे आ। अरे भैया, टीवी उविया की बात ना है ना यार, बात अब लाइन ले तो चलाओ ना, तो का करबे बताओ? यार, सारी बात से मतलब ना। हाँ। 54,000 बिल है, अब ये पैसा ला दे, तू जा, जो ना जमा करा, हम जाई। अरे यार भैया, कैसे कैसे 54,000 दे दी हम? हमका से मतलब नहीं कैसे ना। 54,000 दे दी? हम कनेक्शन आज हम काट दे। अरे यार, तो कैसे तू यार काट देबा बिजली तू? देखा ये चुकंदर। चुकंदर नहीं, पुकंदर, पहले तू नाम सही से लिया हमारा। का साहेब चुकंदर? अरे यार, कुछ कहा, लेकिन कैसे तू काट देबा? कौन आधार है तो बिजली काट देबा? हाँ। हमारे लाइन मैन। हाँ। बिल हमारा है। हाँ। बिल हमारा है? हाँ। बिल हमारा है, ये ना हुआ? हाँ, हमारा है बिल। हाँ, बिल ये कहा था, ये बिल तू आया है बिल भाई। हमारा है। बोर्ड तू आया ही? हाँ। देखा भैया, हाँ। लाइट हमारे, हाँ। खंभा हमारे, हाँ। तार हमारे, हाँ। ट्रांसफार्मर हमारे, हाँ। और पावर हाउस हमारे, हमारे कनेक्शन आज काट दे। हाँ, हमारा सुना। हाँ, का सुनी? घर हमारे। अच्छा? या बा डंडा हमारे। हाँ। वह बा कुर्सी हमारे। हाँ। अब भाई जोन जोन ताला कमाना कि तो ये निकल जा। निकल जा यहाँ से, मूड ना खराब कर हमारे। सरकारी मालिक पंगा रहा तू ना? अरे यार, सरकारी हुआ तो जोन हुआ देखा जाए बाद में। रसीद तो आए, अब तो हम आरसी काट दे। काटा, आरसी काटा, हम देख ले, झेला। 14 दिन जाबा जेल। अरे यार, जेल ना, जेल चला जा, कौन दिक्कत ना है ना। तो अगर अपना गुंडा मत आना, कनेक्शन आज हम काटब। नहीं काटा। कनेक्शन काटब। काटा। हाँ। ए, लठिया लाओ तो बताई। कनेक्शन काटब। ये तो ये निकल जा। जा तो वही अबे हमारा मूड खराब आने का, अगर अब भाई दूसरे को बुला ले तो भाई ठिकाए ना फिर, जा, निकल अगर जा। आरसी ना काट दिए, सरकारी बड़ी पावर जनता ना तू। अरे यार, आरसी कटबा, का करबे? जेल जाबा 14 दिन। जाबे ना? हम जाबे ना? चलते जा, हैं। निकल, निकल, निकल। ठीक है, कनेक्शन काट देते हैं, हाँ, चलते हैं। काटा, काटा। जाते कनेक्शन काटा, भाई, पीछे आओ तई। हाँ, हाँ। भाई, तुका मनई बनाई ना। हाँ, मनई का अब भाई, मनई बनाई, बांदर बनाई। बांदर बनाओ भाई, तुका, आओ। ए बहिरू, ए बहिरू दादा, ए दादा। अरे यार, पागल है का सारी? कहाँ गई भाई? हाँ, बिल्लू लाई यही का? हाँ, यहाँ बैठा, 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 बैठा। अरे यार, बैठक तो है ये, भाई, एक जने आवा रहे हैं। हाँ। वो कहे बिल ज्यादा, 54,000 कुछ रुपया बताए भाई। तो आके कितना बताए? 2 लाख बताए हैं यार। अरे सार, हाँ। कहाँ कनेक्शन काटे? कहाँ? अरे, यही कह दिया कहा यार। अरे, कहाँ गहिर बाबा यार? अरे यार, गहिर ना कहते का समझावा यार, दादा, पागल है। कहाँ कनेक्शन काटेगा है? अच्छा, कनेक्शन? हाँ, वो जो ना भाई, आवर है। टेलीफोनवा के? हाँ, नहीं, हाँ? लइटिया का, बिजलिया के वही। अरे यार, खंभवा उम्भवा उखड़वा दिया। हाँ, तो चलो, चलो, देखिए। चला, चला, देखिए, चला, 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 देखिए। यार। और जल्दी आओ, जल्दी, जल्दी। का हो? तोहे सब काम हेरत उतर रही ना। ए बहरू, चलो जल्दी, जल्दी। हाँ, चलावा। यार, कहाँ चढ़ा है साहब? अरे वही गाहत था, सबका वो काटे लाइन। कहाँ? अरे है यार। कहाँ चढ़ा है यार, वो अरे कहाँ? ट्रांसफार्मर पे यार। देख लीजिए तो। हाँ। भैया के सारे के आज जोन है, काट के बहाइन दे। यार, कौन आ रे? कौन आ रे? कहाँ चढ़ गया, हाँ? कहाँ चढ़ा? चढ़ा कहाँ हो तू? उठा। के होत है तू चढ़े वाले? तुसे हम का कही, समझ में काकरे आवा। आवा ही तू, कावा करे जात है तू? कनेक्शन काट। अरे या, देखा या, दिन दिहाड़े कनेक्शन कटिंग। अरे कैसे कटवा भाई। कनेक्शन? पैसा है, बिल बाकी है। हम हाँ। बिना हम आज काटे जा बना है तो ये तो बिल, ये तो पैसा। पैसा तुम्हारा गोली, पहले तू बतावा काहे ता हियाँ आया? ए, हेरो हाँ, ना। हाँ, हियाँ लाइन मैन आवत है, दू जने साथे आवत है। साथे? सारे बनतो हुआ वहाँ लाइन मैन, देखा? ये क्या बोले रे? काहे? ये जौने दे एरिया, माँ बाप है, ये रुका, चुप रहा, पीछे ना बोला। कौन ज्यादा बोलना? ऐसा है? Hello, hello. Power भी जनता नहीं, सरकारी वाला ये। केस पावर। अरे, हम कहा था ये भाई, तुरंत काट दिया भाई। चला, चला। जाबा कहाँ? तू अगर जमीन पर लात रखी ना, तो ठिकाए ना, गोड़ हाथ तोड़ के बैठा दऊ तू का। ऐसा है, ई देखा था का बा ई? का बा? खंभा। खंभा। ई का बा? लाइट है। लाइट है। हाँ। ई का बा? ट्रांसफार्मर। हाँ। ई सब हमार है। हाँ, आए। हाँ, काटा बा। हाँ, तो हाँ यार, तो नीचे उतरा, आज बताई जमीनिया, ई हमार है। हमार है। आवा, उतरा, नीचे उतरा, काट के उतरा तू। काट के उतरा। कहत ही। का बा, झांकत दिया है तू? कहत ही। गोड़ो हाथो सही में तूर दिए, का करे, का है? हम तो लाइन में नहीं, 4 दिन बाद ट्रांसफर होइन जावा करे। समझौता कर ली, जो ना 100-200 अगर मिले तो हो, नहीं तो कदे। अरे उतरा तू, उतरा, मंतर ना पढ़ा, मंतर उंतर ना पढ़ा, उतरा नीचे उतरा। अरे, कहा नहीं भैया। नीचे उतरा। अरे, सुनो, सुनो, हाँ, सुनो, बोला। चुप रहा, चुप रहा। बोला। ऐसा है, हाँ। देखा, तू मनई है यार, हम मनई है। मनई तो है ही, का जानवर है? देखा भैया, देखा, तोहे सबके वजह से 150 कमा ली था, जानता, ज्यादा तनख्वाह उनखा है ना, और बिजली जानते हैं ना भैया, जो ना अपन बहरूपिया आवत है, बहरूपिया? नहीं यार, हाँ। ओरिजिनल है, कोनो मजाक हियाँ। हमका तो नहीं लागत है, ऐसे ओरिजिनल आवत है लाइन मैन। अरे यार, बतावा। तू सबका बदनाम से चिल्लाता है, कुल्हरिया ना ले, कैसे कटिया लाइनिया? अरे यार, कुल्हरिया से ना, ससुर यार, ले यार, चुपके से यार, ले यार, कुल्हरिया नहीं ले। चुपके कुटिया दे। अरे यार, चुकंदर है, ये सब पागल है का ई? पागल, पागल, ये तो पागल है ये यार। ए! अच्छा, सारी बात छोड़ो, यहाँ आओ तू। हाँ, बताओ। मैं तुझसे गुप्त में बात करे का है। बताओ। देखा, बिना कुछ कमाए यार दिन गुजरत ना, ठीक है, अपनी बात यार, समझा। कुछ कमाए तो हमहू जानते हैं, तो चलो कमाए, ठीक है, तो यार, सुनो, चाहे ना जनवाओ कर, चल ठीक है, हमारा जान, तू बहुत तगड़ बनाई है, मार डूबा हमका। हाँ। ये लाठी करा लेबा, जानते हाँ। तू का भाई, कोनो चिंता फिक्र है नहीं। हाँ, जानता। लेकिन यार, बीच में भेड़ ना मारा चले, नहीं, सब दूसरे कमा ले जाए, जो चला जाए, हम तो मना ही फ्री मिलत रहा यार। लेकिन अब दोबारा ये गाँव में आया ना। यार, ई ना बात यार, सुनो, एरिया हमारे आवे पर लिया है कि तोरे घरे तुका कोनो टेंशन ना हो यार, तो आप वीडियो बढ़िया बना दिए भाई। जाया आया, हाँ। जाया आया कुलिन। हाँ। लेकिन हमका 100-200 खर्चा दे दे, दारू का। चलो ठीक है, इनसे समझा जाए। दारू। लेकिन कुछ इनका दे दे तो बिया आई है। अरे यार, दारू पिए का दे दे बस, खर्चा दे दे तो निकल जाए। इनसे बतला लिया। अरे, का कही? हाँ? आज हमसे गलती सॉरी मान ले। ठीक। कि सॉरी गलती मान ले। ठीक का बा बे? रुक जा, रुक जा, रुक जा, हमारा भैया ठीक का बा? ये सॉरी गलती मान ले। आज जाए जा लास्ट दिन है। अरे हमारा सब पेड़ वहीं काट दिए तो आप छोड़ दिए हैं। अरे यार छोड़ ना दिए, आप कहू ना कटी हैं। हाँ, सुनो, ऐसा है। आप कहू ना कटी हैं। ऐसा है, देखा, अब जी सबने, कटी है ना। सबने कहता है बिल इकट्ठा के रही हैं, हाँ। अब की जमा कर दी है। और बस, अब अपने आप जाके जमा कर दे, हुआँ जाके। और सबसे बड़ी बात भैया ये है, अगर तुहा सबके जो ना बिल जमा करा, तो रसीद जरूर रखा, अगर रसीद ना है तो रसीद नंबर रखा। सब कुछ रखा। हाँ, नहीं तो फिर मामला गड़बड़ाई जे। हाँ, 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 हाँ। चला ठीक है, चली फिर। हाँ, ठीक है, जा, लेकिन अब वो जौन कहे ही। अच्छा, अरे हाँ, वो जौन है, हाँ। जौन कहे ही वो तो याद है। ए दादा, चलो, चलो, चलो। ए राजू, सामनवा देखा? हाँ। वाह भैया रे, देखाता, देखा? बिल्कुल देखाता है ना। उनसे का कहा जाए? ये कहा है? हाँ। कि भाई देखा, बिजली झाम बहुत आ बेकार। है तो ना? बहुत, बहुत कनेक्शन बेकार। लिया भैया आसान है, कनेक्शन कटाओ आसान नहीं है ना? बहुत परेशानी है। और सबसे झंझट के काम तब होत जब बिल जमा ना होत इकट्ठा तब। तब। ठीक? हाँ, यही टाइम भैया गरीब हुआ, अमीर हुआ, सबने हर महीना बिल जमा जमा करे जाए, जमा करे जाए। कौनो मुसीबत कबो ना है, आरसी पारसी झंझटे खत्म। हाँ, हाँ। हैं? और जमा करा तो रसीद ओके ले लिया। रसीद रखा, अपने को ओके नंबर ए, रखा। बहिरवा बोलत हूँ। हाँ यार। हाँ बे, बहिर लागे, लागत है। हाँ, बहिर। तेर गहिर खत्म हो गया, अरे भैया, कि अगर इनसे सबने कह दिया कि वीडियो हमारा नीक लागत हुआ है। ए भैया, अगर हमारा वीडियो अच्छा लागत हुआ सबका, तो लाइक करा, सब्सक्राइब करा और घंटी के बटन जरूर दबाया। हाँ, जरूर से क्या। और भैया, तुका वीडियो मिलत रहे, हम ही लाइनमैन, ये हैं सबने जो ना बकायेदार। नमस्कार।